कटौती काटा, तोके बुढ़वा माता माई ले जाए, त कैसे हमार खेत रोके? बता, जो हमार ट्रैक्टर आल, खेत जोतत रहला, त काहे रोकले तैं? रोकब ना, पहिले हमार पैसा भजाई के दे, तबई एमा फार लागे, नहीं त फार ओर लागे ना, बता। तोहरे कहले, जब हमार मन मर्जी, जब हमारे पास पैसा रही तब देब। हम गए मौसियाने अपने का, हम सोचे ट्रैक्टर पूरा जोत दे त पूरा घास हमार सुखाई जाई त हम धान लगाई, त काहे बिदा रोकले रे? मौसियाने का रहू त मौसी के अपने का करई, उही छोड़ दू, लियाई के आई हो तू, त तोहरे मौसी फरियाई हो, तोहसे का फरियाई? आय, तू त हऊ छोट के बच्चा, तोहसे का बोली हम? ए बुढ़ऊ, हमें छोट के बच्चा समझे के भूल मत करिया, ठीक है? कितना जने के हम चरावत हिला और हमें तू चरावत हुआ? एक चीज बताई देई, ई ना खेत अब एकरे आगे जोताए ना, ई पूरा रुके, ओकरे एकर एतने औकात ना हो कुछ जोत दे अब तोर खेत। प्रदीप के ट्रैक्टर चली त चली, अब हम आइ गली ला, आजे चलवाइबी, जान ले। आजे चलवाइबू? हाँ। हमरे अलावा उनके औकात ना हो चलाई दे, उहे त कहे भागत की ट्रैक्टर लइ गए न, एकरे बाद उनके औकात ना हो कि एमा ट्रैक्टर चलाई दे, समझू? ई कहा कि हम ना रहे तब उ भाग गई ना, अगर हम रहित ना तो तोहरे गड़िया पे छतिया पे चलवा दी ट्रैक्टर। तोहरे इतनी औकात ना, जा निकला। औकात ना, औकात के बात करबे बुढ़वा, औकात के बात करबे, आ? देखे, ज्यादा बोली जिन, समझी? अच्छा, ई बताओ, हमार पैसा तई काहे ना देत है? पहले पैसा दे, अपन जोतवाओ। पैसा न दे, जब हमरे पैसा होई तब देब। आ कैसे लेबे बिना हमरे मर्जी के पैसा तय? कैसे ना लेब? काहे ना देबी? तय कारण बतैबी? कारण यह है ना बुढ़वा कि तोर ट्रैक्टर सही जोतले ना रहा, हर सही ना लगैले रहले तय। हमरे खेत में कितना घास जमल हुआ, ई बताओ। अरे का बताई पागल औरत, पहले ई तय सोच, ई कवन लगाए है हर? सार गोड़ एमा धसतई ना है, खुट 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 कह के हेतरी से लगाए है, ई हर लगाए है। अगर हमार रहा होत ना, ई एक घास देखात ना, कुल माटी में मिल जात है, समझी? तै का ओकरे पीछे पड़ी है? तोहार एक बित्ता खाने डाल के माटी पूरा बराबर कर देता है, तो हसन निक तो प्रदीपवा जोते हुआ। अब बुढ़वा तै निकल हमरे खेते में, हम तोके पैसा न देब भाई, हमार खेत सही जोते ना रहे। एक बित्ता वाला सार लियाए के फार लगाए के बतावत हऊ हम्मे, आ एक एक हाथ चाप के लगाए के हम जोतत रहे और तू आए हो हमें बुद्धि बतावे। अखिया में ना धूर ना आए रहा, हमरो लौकत रहा एक हाथ के लगा रहे कि एक बित्ता के। चला ठीक है, जा, जा तू देखी तो उनके अगर औकात होई ना, ते ट्रैक्टर चलाए दे खेते में ना, तो हमारा ना, का कहत हन ओके, मोछ हम छिलवाई देब आपन। मोछ छिलवा देबे ना? हाँ। इधर आ। हाँ? इधर आ। का किधर आई? इधर घूम। का? निकल। अब्बे के अब्बे ट्रैक्टर बोलवाई के अब्बे जोतवाई। मारे हम निकल जाब का? एक चीज बताई देई, इहै गए हो, ई परती रहे तोर खेत, बंजर रहे, एमा घास जामे, एमा लेड़ियवा सियार चरिहैं और नीलगाय चरिहैं, कुल नीलगाय चरिहैं। खेत हमार ह, खेत हमार हउए, हमार मर्जी चली। बुढ़वा तोर मर्जी कैसे चले देब? हम न चले देब। अब जोतवाई तो जोतवाई। जो, जो बोला लिया, यही लागे बोला के लेके आओ, देखित के कितना औकात हो, जो बोला के लेके आओ। तै यहाँ से जो, तै जो, हम प्रदीप को बोला के जोतवाई। तोहरे औकात हो, बोलावा, हम ही खड़ा है, बोला, बोला, बोला। जो हम, अरे, अरे, अरे। राहु, ऐसे ऊपर आ गिर जात है, एक तो कब्बे से लखा लखा पूरा आँखी के पानी निकल गया। का भा तोर मौसी हेराई का कतो कौनो साथे भाग के रोवत रही? मौसी नहीं हेराई गया। तोरे घरे हम आए हा, कब से तैके बैठ के लखा थी, कहाँ तै गए, कहाँ नहीं अबे, लेकिन तै तो उड़ा है पता न का जाने कहाँ। कतौ नहीं, हम एकरी मौसी के लील ले जाई लमघोड़िया जवन ओकरी किहाँ गए रहे हा, समझी? कौन लमघोड़ी? अरे उहा रंजनवा, खेत हमसे जोतवाए से करी मौसी के लील ले जाए, पैसा ना देस। और हमरे बिना ओकरे कैसे हिम्मत भा? अपने खेत में ट्रैक्टर चलवावत रही प्रदीपवा के, गए रोक दे, दू चप्पल मारे, ट्रैक्टर लेके भाग के गए घरे। और आधा खेत उनकर बंजर रहे, बंजर, केहू जोतई वाला ना पैदा हो, जोत दे। हमहू बोलाए है, आवत बा जोतई बिदाई अब भाई। और तोरे ट्रैक्टर के ना काम ना हो अब। और ई बताओ, खसी तो रखे है, ट्रैक्टरौ रखे है, एक गाड़ी से के जरे मरवाइबे? मतलब एक गाड़ी के जरे से मरवाइबे? ए, ई का बोलत है उल्टा सीधा रे? हाँ? बोलत ई है, तैसे कुछ होई ना पाए, समझे? कौनो काम लायक ना है। हमसे एक काम बहुत बढ़िया हो जाए। का? हमरे साथे सुहाग रात मनाए ले, प्रेग्नेंट कइ देब, 9 महीना में लड़का होइ जाए। ई है तू बड़बई किहा। ट्रैक्टर बोलाए है हमहू जोताई बिदा। अब तो ट्रैक्टर से न जोतवाई, समझा? कवन लियाए, कवन जोते? हाँ? तोहार बाप लियाई है। ए, केकरे हिम्मत है रे? केकरे? तोहार बाप लियाई है, जोती है अब। केकरे हिम्मत है? लेके आवे तनी चलाए के देखावे, ओकर ना ट्रैक्टर के टायर काट के अलग और इंजन अलग कइ देबै। हमरे अलावा एक गांव में चल। हमारे अरे यार बुढ़वा, कसम हमके गिरा देत रे, तोरा लौकत ना, हम खड़ी आइला। अरे मैया रे मैया, हमार साड़ी ओड़ी कुल एकदम सत्यानाश कर देला बुढ़वा, नहीं ता। अरे तोहन के का बताई, हम तो सरवा कवा, एखे ई जवन हो गए पतरी टिटिहरी के नाई, और एखे ऊ जवन नागिन करियई है, और एखे ऊ भैंसिया मोटकी, का बताई, तोहन से एकदम परेशान हो गई। का परेशान हो गलुआ बुढ़ऊ, का परेशान हो गलुआ? ढकेल दे तू, गिर जात ला, हमारे अपने हथवा टूट जाए कि नहीं? देखा, ई का कह देला, सत्यानाश कर देला एकदम सड़िया, बतावा। अरे तो हम तो के देखत थोड़ी रहे, तई का यही रस्तवा में खड़ी है। आ, एक फुट्टा न रखा, आंधर रहला, हाँ? नहीं, हाउ जौन बैठी है, देखवा, उहइ मारे से तबे हम गड़बड़ाई गए, जानी। अच्छा, मतलब तू हमेशा गड़बड़ाइए जाला, जब देखा तब गड़बड़ाई जाला। अच्छा, ई बताओ। हाँ, का बतावा? कौनो बात ना हो गई, तू काम कर। हाय, का कइला, देखा पहिले? हाँ? ई त घास बोए है का खेतवा में? घास बोए है का? कुछ रहा, उससे तो उससे का मतलब, तू तनी देख के चलल करा बुढ़ऊ। ऐसन है ना, का तई पता हो ना, हाँ। अगर तू चाहबू ना, हाँ। उन्हन के छोड़ा करे मौसी के लिलगा ले जाए, तोहार हम ना काम अच्छे से कइ देब। अगर कहती घास तोहार ना, आराम से अपन तावा वाला ट्रैक्टर में लगाए के फार लियाए के तोहार घास छील देई। तोहार ट्रैक्टर नगद ना है, ठीक है? कबो सही ना छिलत। हमार ट्रैक्टर ना सही है? ना सही हुआ। कौन तरफ से सही है, बतावा? कैसे ना सही है, तो बताओ। खेतवा जोतले रहला एक बार, याद है? कत्तो यहाँ, कत्तो वहाँ, ढेला इतना, इतना उखाड़ देले रहला, उ सही जोतले रहला यहाँ? एकर मतलब ना, तोहन तीनों मिला हमार दुश्मन है, आज हमें पता चला है, हमें आज पता चला है। और एक चीज बताइ देत है तोहन के। का बतावा? हमरी किनाई ट्रैक्टर ये पूरे गांव में कहू पास ना है। अगर हमार ट्रैक्टर सही से न तोहन के फार लगाए और न सही से घास छीले न, तो केहू के ना है यहाँ की उ छील दे और सही से जोत दे। हाँ ट्रैक्टर, एक ट्रैक्टर हो तो उसे बढ़िया एकदम नंबर 1 पे। केकर हो रे? प्रदीपवा। उहै त हमार धंधा बिजनेस त गड़बड़ावता। हाँ। अबहीं ना, तोहै का पता, हउ जो रंजनवा कहू नाई, ओकर जोतई गए रहेन, उन्हें मारे गाड़ी पर उनकर चप्पल ना भाग के गए और आधा उनकर खेत परती हौ और हमरे अलावा केहू जोतई वाला हौ नाई। और बताई दे, अगर तू सब अच्छे से जोतवाइबू और प्यार से जोतवाइबू तब ठीक है, नहीं तो जबरी जोतब और पैसा लेके रहब, बताई देत हई। तू जबरी जोतबा, जबरी जोतबा, केहू खेत आपन ना जोतवाई तो तू जबरी जोतबा, कैसे जोत देबा, अपने मने जोत देबा? एक चीज बताई देई, हाँ, का? हम ट्रैक्टर जब खरीदत रहे, हाँ। तो पूरे गांव के बुलाए रहे कि हाँ भैया, तू सब अगर हमरे ट्रैक्टर से जोतवाइबा, तब ट्रैक्टर लेब, नहीं तो हम ना लेब। और बताओ, हम ट्रैक्टर लियाइ दे, इतना अच्छा खासा हमार बिजनेस खसी वाला चलत रहा, तोहन के चक्कर में हम ट्रैक्टर लियाइ के रख दे, और अगर तोहन न जोतवाइबा, तो ओकर EMI जवन आवत है, के भरे रे? आय, के भरे? भरी, के भरी? तू भरबा। तो ठीक है। तू निकरवले हुआ, तू जोतत भरबे करब। कौनो बात ना, हम ही भरब, लेकिन एक्कौ तोहन के जोतई न देब। तनी ओकरे औकात हो लेके जोतई। कैसे ना जोते देबा, कैसे ना जोते देबा हो? प्रदीपवा के बोलाइब, आ आपन खेत तोहरे सामने जोतवाइब, आ तू ऐसे ही देखत रह जइबा। हमें पता है। का पता? तू सब ट्रैक्टर ना, ओसे पटी हौ तू सब, समझू? तीनों के तीनों जने, सब जने पटी हौ ओसे। बुढ़वा नहीं का। अरे राजू, का यार कक्का तोहार देखात तकात ना का? दिनवा या अन्हरी पे लले हो तोरे अखिया में का? अरे त पगलानत ना है तू, का रस्तवा में तू खड़ा है, हाँ? अरे पर रास्ता ई खेत हो, हमरे खेत में का कराइला? हाँ? खेत में का करे आए हैं? हाँ, उ रास्ता धई के तोहे जाए के चाही ना। अरे त होनन तीनों मिला एकर मौसी के लिलगा ले जाए, हमें पगलवा रहे, नहीं तोरे खेते में हमें ना पैर धरे के जरूरत ना है। और एक चीज बताई जाए, तोर खेत ऐसे बंजर रहे। बंजर रहे चाहे जमर रहे, तू रास्ता पकड़ के जा, तोर छिनरपन छूटी न। का कहे रे? फिर लात खाई के अइला है का? एक चीज बताई देई, तै कायदे से रहा कर, कैसन छिनरपन रे, का देखे रहे, हाँ? अरे फिर मराल पकड़ा लेबे, ऐसे भागल आवत हउआ, तोहर रास्ता धई के जाए के चाही, तो का खेतवा में रेले ले आवत हउआ? कौनो बात ना है, चल बोल ले जितना बोले को, लेकिन ई तोहन के खेत अब परती रहे हमेशा, और तहु जवन जाते बोलावे, तेल लगावे जाते, "प्रदीप भैया चला हमार जोत देना।" अब वो आए ना, केहू खेत जोते, हमरे अलावा केहू खेत अरे जोते। मत आवे कक्का, अब हम गोड़ लेब हम। गोड़ लेबे? से, हाँ। हैं? हाँ, और हे आस बांस त यहाँ के पार, ई रास्ता है, एक ही रास्ता बनाइब हम। हम ओकी रास्ता ना, अब एक ही रास्ता बनाइब। अरे हाँ, एक ही रास्ता बनाइबा, रास्ता हो ऊपर हो जल्ला। ऊपर रास्ता बने। रास्ता बनाइबा। हाँ, ऐसे बने। अब हमार ट्रैक्टर ऐसे सीधा है और ऐसे निकल के जाए, समझे? तोर रास्ता वास्ता कुछ नहीं। ई आस बांस, अरे! हाथ निकाल, निकाल। उमर का लिहाज करती कक्का, नहीं तो हाथ उठ जाई। चला। हमरे ऊपर हाथ उठाइबे त रे? हाँ, उठाई देब। हमरे ऊपर। ऐसे ढोकरवा धइके तोर ना फेंक देब, मड़ई जाए कटक जाबे, समझे? 60 साल के एज होइ गल, जवानी वैसा पहले लुंगी समारा। लुंगी हमार संभरे, चाहे ना संभरे, त ऐसे का मतलब हो, हैं? तब पतोहिया तोहे रोज काढ़े ले, इहे तोहार हाल हो। जब लुंगी नाहीं संभार पावत है, खाली बतिये में तोहरे जान हो। हाँ? चल, तो हम बोल ले, जितना बोले को तो हम बोल ले। हटा, हटा, गन्हात राजू हर करा, हटा। जा, जा। सुन, सुन गन्हाता, हाँ, गन्हात रे, ढेर ज्यादा जिन बोला कर। कक्का, हमार मिजाज गरम होता है अब। हमारा गरम होता, का करबे? हाँ, का करबे? 60 साल के उम्र में तू इतना टाइट होत हुआ? हाँ, हो, का करबे? जाओ, रास्ता पकड़ा, जा। ना जाब, ना जाब, का करबे? हाँ, रुक, का करबे? हाँ, बात उपार। अरे, अरे। कुल उपारब तो। का करबे? बौराई गल हुआ का? भागा, भागा यहाँ से। अरे बाप रे। गलती काटो, गलती होई के? अच्छा, ई बता तो नन, छोड़ पहले, छोड़। हाँ, छोड़। अच्छा, ई बता तो नन। चड्ढियो ना पहिरे है का? भगवती काटे एकदम नंगे चला आवत हवा। अच्छा, ई बता तो नन, तो नन का समझा था मैं? आय हमें का समझा था? मुसपियनु का समझी, हमरे ऊपर कूद गए, हमार करिहइयाँ टूट गए। और का समझी? हाँ, हाँ, सही करिहइयाँ, एक दिन तन्नी से लड़ गए, टूट गए, और रोज जौन भतारे के साथे तोड़वावत तू, तब नाहीं टूटत तोहार। भतार तोड़त है ना, तहूँ तोड़बे का? नहीं, जाते हम घरे। मरबे के लात मर जाबा भगवती काटो। देखा, हमरे मम्मा के लइका भला और कंपटीशन चलत है, ओहरो के नचैना ही है, तो तहूँ सब नचनिया। ऐसन नाचत जा सब जने, एकदम पूरा माहौल बन जा, और बहुत पैसा देइहैं हमार मम्मा, तू सब चला आवा। अरे तू ओकर टेंशन मत ले। ए! अरे! ई बुढ़वा बहुत छिनरा है, से बहुत दूरी रहल करा सब जने। ए, ज्यादा बोले जिन समझे। मेहरारू, गाँव के मेहरारू परेशान होई के अब यहाँ आई गईला तू। दूरी चल, छिनरा नहीं त गाँव भर का छिनरा। तू सब यार आवा। ए, पहले हट, पहले। दूरी रहत, हमरे मम्मा के लइका भला जाती ना, कौनो नौटंकी यहाँ ना, ठीक है? छिनराई जाए के गाँव में पतोही से करा। चला जा, निकला जा। एक मिनट, कहिया से आदमी के लड़का होए लाग रे? आदमी, मम्मा के हमरे मेहरारू के लइका भला, मम्मा के ना भला। हाँ, त का मामी के लड़का भा ना, मम्मा के लड़का कहते भा। तो मामी के लइका भला, तो मम्मा के लइका भल ना। अरे बाप रे। तोके का थी तू दूरी, तू सब दूरी हुआ। ए, समझ ना आते एक बारी काले पे। ई कहत है, केथा बिना लियाई जाते नहीं सबके। ये ना सबके कंपटीशन हुआ आज, हमरे मम्मा के लइका भला और ओहरो से नचनिया आवत है ना, और ये ना सबके हम लिया जाती ला। जितना अच्छा नचनिया उतना पैसा मिले ना सबके। सही में? हाँ। नाचो तोरे घरे? हाँ। तनी एक मिनट। ये नहीं सब नचिया? हाँ, ये नहीं सब नचिया, देखा था। हाँ, ढोरी देखाई नचिया ना। एंकर सबके टक्कर के पहले बताओ, उन्होंने जौने के लिए आई, कौन सा आवत है? अरे नहीं, तनी आवा देखी। दूरी है के बात करा, का सटल जाते हैं? तू तो बहुत बड़ा छिनरा है, वो तो। ए, हट। ए, कै रुपया लेके आई वहाँ लुटाओ जी ने बतावा? 5000, 5000। 5000 नहीं, हम 10,000 लेके आए। हाँ। 2 मिनट बात किया हो जाए। अरे बाप रे। छुआ के पैसा लगाला। हाँ, रुक। पैसा पहले लिया बता। पहले नहीं, दोनों जने में से जेकर ढोरी सबसे गहरा है, उनके पे ज्यादा पैसा लुटाए। या तो उसमें लड़त मत जा, जा। चला वही कंपटीशन में अपन लड़त जाइए, ए, डार्लिंग, एक मिनट। दोनों जने अपन ढोरी देखावा, जेकर सबसे गहरा रहे, वही पैसा खूब लुटाई। हमको हाथ चला पहले। ए! कैसन डार्लिंग लिया कमावती ला? तू सब दूरी रहा, ई बुढ़वा मार ना, मार दे, बताई देत हई। ई बुढ़वा चड्डियो ना पहिने, एकरे इतना लाज लगे, चाहे चड्डी पहिने, लेकिन चड्डियो ना पहिनत, इतना बड़ा छिनरा हुआ है। ए, कहा थे ज्यादा बोला जिन कर हमरे सामने। ए डार्लिंग, यहाँ पर। तू हाँ काती दूरी रहा, ऐसे बहुत बड़ा छिनर आई। पहले तो हमरे सामने से हट, 2 मिनट बतियाई नहीं सके, हम पैसा लेके आवत है, कितना चाहे पैसा? 5000 तुरंत लिया। 5000 ना, हम 10,000 लुटाई। 10,000 तो तुरंत बतिया बा, हम खड़ाई ला, 10,000 निकाला। हाँ, ठीक है भाई, पहले देख लेवे दे, केकर ढोरी सबसे बड़ा हो, तब ज्यादा पैसा लुटाई ना, दिखाओ। इधर आवा, इधर आवा, इधर आवा। 5000 में लिया लीला, तू हमें 10,000 दे दे, तो हम छोड़ दे। सही में? सही में। चल ठीक है, घरे आओ, ले ले। लेकिन अबहीं लिया जाब हमें ना सबके। अरे डार्लिंग, एक काम करा। देरी होता है, हमें जाए दे बा। नहीं, हमरे दोस्त धइले है, अब नहीं सबके 10,000 हम दे देब। आवा जा, दूनो जने चला हमरे घरे में। करावे लिए खातिर लियाल बाटा हम लोग के। छोड़, छोड़, छोड़। छिनरा बुढ़वा, तू सब चला तुरंत, बहुत बड़ा छिनरा अब फिर आ जाई। ए डार्लिंग, रुका।